बुढ़ऊ, अरे उठते हो, कुछ खाते हो, पीते हो, कुछ चाय पानी पीते हो, ऐसे पहुना रहबो? हाय रे दादा। अब्बे उठित है, अब्बे उठित है। हाँ, कब तक पहुना रहबो? हम तो कहित है कि उठो, कुछ करो। हाँ, दिशा फराकत जाओ, ओके बाद आओ दतुइन कुल्ला करो। अब्बे दिशा फराकत कुल्ला सब करे जाबे। शांत रहो, शांत रहो। हाँ। अरे दादा हो। अरे हे हमारी कटाऊ है, तू कटाऊ पकड़े ना, सुहो तो हाँ। ये पड़वा में क्या मारा दादा रे दादा, सुन्न कइ दे, सुन्न कइ दे। हाय रे दादा, ई बुढ़ऊ पहुना उनका डंडा सा है मारा है। अरे ए मरी कटाऊ, तू कटाऊ पकड़े है। ओ बहिरा, बहिरा हो, तोरे पूत कहिए खौया करब दादा, तोरे पूत आया है, हमरे बुढ़ऊ लेटा है, इनको डंडा मार के इनका कटाऊ पकड़े हैया खाए। इनका मांगियो तू, 70 दौखरा पूजू तब इनका पायू। तू गयू बहराइच समय माता के पूजू, गोंडम बाराही देवी के पूजू, बलरामपुर मा देवी पाटन के सिर नवायू तब इनका पायू। अस दुलरुआ के पायू, अस दुलरुआ के उठाए जय भवानी। यह करम दादा, अरे दादा तू उनका ढियाला मार तो मरी कटाऊ, ढियाला। तू का हैया खाए, तू ढियाला मार तो तू का दायू पकड़े रे, दाई तोरे नास काटब, तू का दायू पकड़े मरी कटाऊ, तू का नास हो जा तोहार। अरे दाई नास काटे तू आई थे, चली तो तोरा माँ तोरा बताई थे। तू का उठे न करे, तू मरी जाओ, आ जाए तो हाथ टिक टूट दे। हाय रे दादा, ए बुढ़वा आई थे, इनके माता शिकायत कइ के आई थे, इनका दायू पकड़े। ओ, यही लागे जाओ, ये क्या बात आ रहा बताओ। गोड़ सुन्न कइ दीस, गोड़ सुन्न होइगा। अरे वाह बहिरा, बहिरा हो, अपने वंश का कहाँ है तोहार पूत, कहाँ है तोहार वंश, कहाँ है? का बा बहिनी? बुढ़ऊ हमरे लेटे रहे उनके ऊपर, पहिले उनके खटिया नीचे हिल गए मरी कटाऊ, तो उनका खटिया उछालत रहे। बताओ बुढ़ऊ आए, दोनों गोड़ा सपंग है वह। बुढ़ऊ मरी गए? अबे कल ही है तो बीमार रहे। हाय रे दादा, तो रोवे खातिर हमहू के नाई बनाए, नाई हम आई तो हम रोइबे करी। मर जाओ तू, मर जाओ, तोहार बुढ़ऊ मर जाए, तोहार घर भर। हाँ, यह अटवा भर देई, चली हम रोई। तू अपन काम धंधा करो, तू का हम दिक्कत ना होए देब। हम सुबेरे से कढ़ाई संझा तक रोइब, तू चिंता ना करो। हाँ जीजी, कौने दिन काम आई, पड़ोसी होई। और रोवे के उनके कोई ना आई है, तू रोवे जइहो। तू रोवे जइहो, हम अभी बैठी नहीं है, उनके रोवैया कम है कि उनके नात बात नहीं है कि उनके बहिन बिटिया नहीं है, रोवैया कम नहीं है, तू रोवे जइहो। कुछ कहा थी, हाँ, का कहा थी? तोरे पूत गया है, उनका डंडा मारिन, हमका ढियाला मारिन। ई कौनो काम है, का सिखायु अपने पूते का, का बतायु है? तो ई तो गलत बात है, हमरे यहाँ सबे आधा गाँव में नहीं तो कुंभ नहाए गया है, सबे आए जाए तब फुकाऊ। अरे तू अपने घर भरे फूंक लियो, यह करम दादा, कंडा लकड़ी तोहरे ना हो तो हम दई देई, कहती कहाँ फूकी हो राम हो। तो हमरे बगिया में ना धरायो, का पता भुताए तो। यह करम दादा, जिंदा ही बैठे हैं, हमरे बुढ़ऊ के मारे डारती है गाँव वाले, हे भैया सबे सुनो, यह देखो करम। कुछ कहा थी तू, नहीं सुन पाइत का कहा थी। ए भैया, तू सुनो का कहा थी। और देख लियो, वही ठिकाए गई है तो छोड़िए ना, हाथ गोड़ टूट रही है, यहाँ कहीं नहीं। हाय दादा, हमरे बुढ़ऊ कहते, हम तो भगवान से मनाई थे, कोनो में उठ के ठाड़ हुए। ई ना कहो जीजी, तू काहे मर जाओ, तू ना मरियो। अब वो आज मरे है, तू साल खाड़ रहो, तब ओकरे बाद तू मर जाओ। हाँ, अतरा जल्दी मर जइहो, घर खाली होइ जाई, के रही? हमरे यहाँ परिवार बढ़त तो वो है जात रहत। लड़कवा के पठाई थई, फुकाए आए। क्या का पठावा थी, क्या का? हम रोवे आई थे। आए गा ना, कब मरे? ना मनिहा, अरे तूसे ना हका हम आयन कहा है, बहिरा तऊ बहिरा, यह करम दादा। भगवान तोहार दूनो कान ले गया, दूनो अँखियो ले जाई है, दूनो तोहार अँखियो ले जाई है। हम तो जाई था। अरे, मरी काटा, यहाँ करम ददैया, या फिर, बाप रे दादा। अरे दाई, दाँत ही कटाऊ।